दिल लगनी, कहाँ ही रे? ले आओ पानी पी ली तो। पानी का ले आई? तोरे घर में कुछ आटत नाहीं जब। का ना आटत है रे? खाना बनावे जात रहे, ना सब्जी है, ना दाल है, ना चावल है, का बनाए खाए दी? अरे तो नून रोटी खाए लियो ना। ऊ हम नून रोटी खाए खातिर ना आए ना तोहरे इहाँ, समझ्यो? तब का करे आयु है? माई दादा हमरा ई आए करवाए खातिर आरिन कि जाओ तू नून रोटी खायो। तब जब माई दादा तोरे शादी कई दिहिन, तो जस अब राखब, जस रहे के परी। हम ना आए रहब ऐसे। तो कहाँ चली जाबो? अपने नैहरे चली जाबो, और कहाँ चली जाब? नैहरे जाबो, कई दिन रहबो, हुआँ भगाई जाबो। हमरे माई दादा इतना उ ना आए अब वस तो तुहे कौनो कुकुर नाहीं पूछे मुँह देख के तहार। हमरे मुँह ले तहार मुँह बहुत ज्यादा निक बा का? तब और का, देखो हमरे हाथे दाढ़ी है, तोहरे कहाँ दाढ़ी? मेहरारू के दाढ़ी होत है। अरे मेहरारू दाढ़ी, जोखन के मेहरारू देख लो, या बड़ा बड़ा दाढ़ी है। उनके होए, हमरे ना है, बात खत्म। हाँ तो ज्यादा परपंच ना करो, हमरे जौन है जौन खवाई पाइब, जियाई पाइब तुहे भाई, बस। हम ना रह पाइब ऐसे। तो कहाँ जाई मर जाई भाई, जब पैसा ना है तब? तो दहिजर पूत हमेशा जरई रहत है। ओह नो! का कर बियाह कइले रहे हो? अच्छा परपंच ना कर, कहूँ जाई थे, कौनो जुगाड़ करी थे भाई, कर्जा कुआं मांग ली थे केहू से। हाँ, चला जल्दी लेके आओ। हरामिन कुकरिन पता नहीं कहाँ हरदम हिंचते रहत है, मर काथे मारी खोचा मर जा हरमिनिया। ब्लड प्रेशर हो? हाँ मालिक। कहाँ रहे हो? गन्ना खेतवा में है, इंजनवा जौन चलत बाटे, पनिया छोड़ देता हरदम हरदम यार, दिमाग खराब है हमार। अरे तो बदल दियो गिलंडोरिया लाइक है। अरे तो पैसवा देबो तब तो बदल दी कि हम यहाँ धरे बाटे 4-5 करोड़ रुपया। अरे 4-5 करोड़ लागत हमें गिलंडोरी बदले? इंजन का बोरिंग तहार खराब है, ऊपर से इंजन बंद हो जात हो का, 20 चक्कर हैंडल मारो तो कहूँ एक चक्कर स्टार्ट होत है। अच्छा ओका कुल छोड़, ये बताओ। का? तोरे गौवा में एको लड़की नाहीं ही हो? काहे, राखी बनवावे के का? सनपाता हो, राखी नाहीं बनवावे के, लइबे रहन अपना खती भाई। अरे तो भाई बियाह कैली, वैसा हम क्या कर बहन बिटिया जाई उठाई लेके आई? तब कहाँ जाई बियाह कैली? कोई आवे तब तो कैली। पैसा हमरे पास बहुत है, हाँ, ओका तो मगर कुछ कमी रहा बाप दादे मा। अच्छा। हाँ, यही लिए नाहीं पूछा जाइत है भाई। चक्कर हम सोची कि यार भाई इतना उम्र तहार हो गया, बियाहवा काहे नहीं तहार हुआ था यार? मजबूरी है। और पैसा बहुत कमावा गए, पैसा बहुत रखे हैं। नहीं, नहीं, पैसा तो कमी ना है भाई। तब वैसे कहूँ लगौतीस कैली। नमस्ते मालिक, नमस्ते। नमस्कार भैया, का हाल है? हाल तो बहुत बढ़िया है, लेकिन ज्यादा नाहीं बढ़िया। का भाई? बहुत दिक्कत है। का भाई भाई? अरे मेहरारू के हमरे यार थोड़ा किडनी में प्रॉब्लम। तो दवाई करा लियो। कहाँ दवाई कराई ली? डॉक्टर यहाँ लइ गया ना तो जांच किहिस। हाँ। पता नहीं कौन मशीन रहत बड़ा, डाल के मुँह के अंदर लइ के चेक करिस। कहत है वही में सुराख है। किडनिया में छेद होइ गए? हाँ यार। अरे तो भाई तनी भर दुई बूंद एल्फी चुआ दो, बंद होइ जाए सुरखवा यार। अब देखो तो यार, के हुआ यार? चुप रहो, दुख के मुसीबत के मारा आदमी ठेलवाही नाहीं करा जात है भाई। ठीक है, ठीक। मने हियाँ हमरे खाना नाहीं धसत यार, अब ये कहत हो मैं एल्फी चुआई दियो। तो भाई सदियो तू जल्दी के हो तो दियक सुन के करे चाही भाई। अब दियक सुन के न लावे बदियम पता नहीं कितना छेद होइ गए भाई। पहले से रहा के घर वाले बताई ना होई। यह मतलब छुपाइन। हाँ। कि सब ब्याह शादी कर दियो, हाँ। ले जाए अपन हुआ दर दवाई कराइबे करी हैं। सही कहो, सही। बहुत होशियार दुनिया में मनई। यही तो हमरे मालिक आज तक ब्याह नहीं करी है। बाझ गए हम हूँ कैसे बियाह। अभी कुल जुग जमाना बदल गए, अब डॉक्टरी करवाए तब ब्याह शादी करे के चाही। पूरा शरीर के चेकअप होए के चाही। यह मतलब। अपने लड़का के जब शादी करब अब तो बिटिया पूरा फुल रिपोर्ट लियब, अपने लड़को के दियब उनमें। हाँ, सही है। तो हम ये आए रहनी कि से सुने ना तू पैसा वैसा दिया तो भाई। पैसा दी थे? कुछ ब्याज व्याज पा। अरे पैसा ले लियो, अपन काम चला लियो, हाँ। और फिर समय से लायक हमें दे दियो। अच्छा। हाँ, और ब्याज तो लियबे करब भाई, पैसा दियो तो ब्याज लियब। हम ही सोचन हा कि जैसे ऑपरेशनवा कराई के, हाँ। बनरे के किडनी लगवाई दी। अब बनरे के लगवाओ चाहे छगड़ी के लगवाओ, तोहार मर्जी बाबू। तब वही चीज है। हाँ, हम ओका ना बताए पाइब कि कित के लगवाओ। 3 लाख रुपया चाहत है। तो 3 लाख नगदे चाही हो? नहीं, जैसे मोबाइल से हो पावे दे दियो, नहीं, जैसे 3 लाख हुआ लागी। हाँ। पूरा, हाँ, ऑपरेशन कराई, एक बनरो तो कहूँ हेरे परी। वो तो डॉक्टर लोग जाने भाई कि बानर कहाँ पइहैं, अरे कहाँ बानर हम पकड़ के दे दे भाई। अब बानर करिया बानर चाहे कि उज्जर बानर चाहे कि छोट डील वाला चाहे। तनी लंबा होत है, हाइट या ढड्ढू। हाँ। हाँ। तो ढड्ढुआइन चाहे। अच्छा, लेडीज हुए ना? हाँ। तार मेहररुआ लेडीज हुए? अच्छा, तो ठीक है। मेहरारू, हम कहते तो अब का बताई? जाहिल आदमी राख लिहन, का बताई हाल? मने मेहररुआ, मेहरारू कौन मेहरुआ थी? नहीं, हम कहीं इनके मेहररुआ जेंट्स हुए। जेंट्स हुए? आदमी है यार, अब मार वार दी बिन यार, दू तमाचा। मेहरारू हूँ, मेहरारू, मेहरारू रहती हूँ, नहीं लेडीज कहा जात है। अच्छा। छन पाता हो। अब मालिक जैसे कोनो व्यवस्था हो तो दे दियो ई। तो ले लियो पैसा, मगर ये है कि जैसे 3 लाख रुपया कई दिन बाद हमें देबो? दे देबो, 6 महीने में दे देबो। और 6 महीने में अगर ना देबो तो? और 6 महीने के ब्याज जोड़ रहे, कितना भवा? 20 फटाक दे। जूता मारे हो, यही मेरा काम करते ना भाई, तू आज हमरे गर्ज पा दे देबो, हम भला दियब ना यार। हाँ। तब? कई लाख का? 3 लाख का? हाँ। हाँ। 3 लाख के कई परसेंट? जोड़ दो, इलाका खोन 10 लगाए दो। तब वही भवा ना, 30,000। हाँ? कवन मेर जोरत है हो? अब वो जोरी जौन फिट जोरी सो ओके कारोबार है भाई। हाँ। अगर तू 6 महीना में ना रिटर्न देबो, तो 30,000 रुपया बेसी लागी। अच्छा। हाँ। अब भैया, और अगर 6 महीने के अंदर पैसा पूरा क्लियर नाहीं मिला, तो तोहरे घर में जौनो नीक सामान हमरे देखब उठाए ले। यह मतलब। हाँ। वकर ना दिक्कत। खेत कितना है तोहरे पास? खेत वेत बहुत है, 2-4 बीघा है। ओसे ना दिक्कत, हम तोहार पैसा दे दे भैया। बस ठीक है। मोबाइल लाओ, मोबाइल लाओ, पे करवा दी, कह दो। लाओ, लाओ, लाओ। लो। गूगल पे चलावत हो ना? हाँ, 3 लाख मारो। लियो भैया, जा पहुँच गए, देख लियो। हाँ। बिगाड़ू से नाव से गवा हुई। बहुत बहुत धन्यवाद, कसम से बताई थे, तेरा गर्ज पर पैसा दिया है ना, हम जतरा जल्दी हो सकी जतरा दे दिया। हाँ। और 2-4 हजार ज्यादा दे दिया। अब जाई थे भैया, हम ना, ना, उतना एहसान नहीं चाहिए। हाँ। फादिल पैसा हमें 1 रुपया नहीं चाहिए कोई के, फादिल नहीं चाहिए। 3 लाख देबो तो ऑप्शन बताए ना, वो तो तोहरे सबका महानता है यार। हाँ। ना ले। खूबसूरत सामान हमरे उठाए लाई थे। ठीक, ठीक, हाँ। कौनो दिक्कत ना है। अब जाई थे हम जंगली बानर पकड़े। जाओ, बानर पकड़ो, चाहे बनेरी पकड़ो, तोहार मर्जी बाबू। हाँ। अब का मारे परी, फिर ले जाए कहूँ कटवा किडनी निकाल के फ्रिज में। अरे, यह हिमियन निकुरेबा तो खराब हो जाई, ओकर डॉक्टर निकाल के दे हैं। सनपातो ना, तू सीधा ले जाओ उन्हें लखनऊ, कहाँ ले जाबो? दिल्ली। दिल्ली। वही सब हुआँ डॉक्टर लोग व्यवस्था रखत है, बानर बनेरिन पकड़बो, कहूँ काट वाट ली, मर जाबो, छुट्टी हो जाए बवाल, जाओ। हाँ। डॉक्टर उ सब व्यवस्था करत हैं, जाओ। और काला बानर से अक्सर दूर रहो। ठीक। चाप दे हैं। हाँ। बहुत हरामी होते करिक के। बस। दूर रह, दूर रह। हाँ। कहो मालिक। हाँ। ई सार दई जाई, दई पाई बियजिया हो? हमको तो ना लागत है दई पाई। लबलबा के दई दे, बाद में 70 चक्कर अरे चूतिया हो तू। का? जब सीधे उंगली घिउ ना निकरी ना, हाँ। तो टेढ़ करबे। हाँ, परसों बहुत तरीका हमरे पास है। हमरे डब्बा में घिया जाम रहा, ऐसे कह के निकारे, ना निकसरा, फिर यस करें तो अतना कुल निकसा। तो तू हमार सब आइडिया ले जा, ले जा, घर आजमावत हो ससुर। अरे तो मालिक हो ना, तहार हाँ। में तो आगे चल के बड़ा जब सीधा डलबो, हाँ। तब कहाँ निकरी? वही हाँ। ऐसे छूट जाई। हाँ। और जब टेढ़ होइबो तो हमें बाज के आई। बता रहे, ऐसे कह के फिर हाँ। नीचे ना तो गट्टवे निकरी आवा। यह मतलब। हाँ, जाई तब खेते हम। जाओ। मिलान दास भैया। का हो चिरौजी? ठीक है यार सब। ये घरा बनवावा रहे यार, तो पैसा जुगड़वा ना है भाई पावत बाऊ। तो भाई हमको पैसा छापी था भाई, हम खुदे वादे मांग के लाने एक जन से स्कॉर्पियो लिए एक है। कैसे मांग के लाए? अरे हुए एक जने यार, पैसा तुम्हें काम हो तो वहीं चला जाओ, ले आओ। अरे कहाँ पैसा मिले थे बाबू? बिगड़ुआ जानत हो रड़ुआ, आगे ना पीछे है, और कम से कम 50 बीघा खेत तो बेचत है गन्ना 10-20 लाख रुपए। हाँ। और कुल पैसा उधारी देत है सार। तो जैसे ब्याज वाज लिए थे? हाँ, ब्याज लिए थे, ले आवे, उनके आगे पीछे क्या है, ना दिया जाए, हम तो ना ही देबे लेके आए। ए हाँ यार, तो लिखित उखित पे कुछ साइन वाइन ली ना? कुछो ना, ऐसे जाओ, जुरते बताओ, जुरते पट से दे देत है। हाँ। एक ठू भकचोन्हर रखे है पिए, ओका सारे कुछ आवत जात ना है। वो भकचोन्हरा जो ओकरे घर बगलिया वाला है। हाँ, हाँ। वहीं चला जाओ भैया आराम से, कोनो दिक्कत है ना, और जाओ लेके चलाओ, तुम सोचबो क्यों मिला रहा। चाहे जितना मांगो उतना देगी। हाँ, हाँ। चलो ठीक। जाओ, हम जाइत है भैया, हक गए। बिगाड़ू भैया, नमस्कार। नमस्कार, का हाल? ठीक है सब। कहाँ रहे? तोहरे लगे आए हैं, बड़ा नाम सुने हैं था यार। कौने बारे में नाम सुने हो? ये पैसा वैसा के बारे में कि दियत उयत हो सबका। तो पैसा तो दियत है यार, ब्याज ली थे, पैसा दी थे, कौन दिक्कत है? तो वो है, हमहू चाही पैसा, यही खातिर आयन है। कितना चाही? हमें तो चाही 2.5 लाख रुपया, हमें छत लदवावे के घर के। तब पैसा ना पैबो। ठीक है। ये बताओ, तू घर बनवा लेबो हाँ। और घर में रहबो, हाँ। तो पैसवा कहाँ रिटर्न देबो? तोहर दादा कमाए गए हैं। दादा नाहीं दिए हैं। हाँ। हम जाबे नहीं मुंबई कमाए। कहिया जाबो कमाए? मत 15 लाख रुपया हम गउँवा घरा में अपने खर्च कर दिहन। हाँ। तब 2.5 लाख रुपया खती छता खती फंसा है। तब मने हम 12.5 लाख कहाँ से लाए ना कमाई के? वही लेके आए तुम्हें कितना दिन बाद देबो? जितना दिन ना दे पाइबे, हाँ। उतना दिन के तुम्हें ब्याज देबे। हाँ। हाँ। फिट है। फिट है। कहाँ गए हो ब्लड प्रेशर सर? ब्लड प्रेशर के हो? का यार, हरदम हरदम करो। ए, भकचोन्हर के ब्लड प्रेशर ना हो। चुप रहो ना, एक झापड़ मारब, और जाए खो गिरबो पिछवा। कौन काम है? भकचोन्हर देखाता तू है? कौन काम है मालिक? भैया, तब छुअत रहा ही, तब सब भकचोन्हर, भकचोन्हर कह के गोहरावत। छुअत रहा तब कहा रहे हो, अब ना कहे हो। 2.5 लाख रुपया न पे कर दियो। अरे भड़वा सड़वा, पैसा कौड़ी दियो नहीं सार, दे पाई पैसा, राक्षस घर लागत है। ए, देखो, ये हमें हल्के में लेते बिगाड़ू भैया। दइ ना पाए, खेतवा जोर ले तू, पैसा मारो। 30 बीघा खेत है। इनके तो इनके खुद के मेहरारू रहत ना हुए, ये पैसा वाली रिटर्न दे पाई है, ना दियो। मेहरारू ही कि नहीं? मेहरारू है भैया, टंच ही एकदम। यही मेहरारू बताओ रे। अरे मारो पैसा भाई। ला, नंबर बताओ रे भड़वा। नंबर ना दीत है, याद है? लियो। हाँ? अब भगचोनरा कह दो तरी तमीज से रुपया? कै रुपया? अभी में मनई राखे हो। कै रुपया? 2.5 लाख। 2.5 लाख जाना तो लिखे कहिया? देख लियो पर नहीं दोस्त, और मार दिया कम। पहुँच गया, पहुँच गया, 2.5 लाख पहुँच गया। कापी में चढ़ाए वो पैसवा? सब चढ़ा है, बिलान दास वाला ही नहीं चढ़ाए। महीना में चाही बियजिया कि साल में? महीना में। अच्छा। जैसे किस्त नहीं, इकट्ठा ही दे दी कही था बियजिया। 30% लागी एक महीना के हिसाब से। सुनो, सुनो, हाँ, 30% ले लियो। हाँ। लेकिन हम ब्याज व्याज और जो मूलधन है, वोका हम एक साथ में पूरा दिया भैया। जाओ, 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 जाओ। बीच में हमें तंग न किहो। जाओ भाई। बड़वागिरी करे तो खेत खेत मारा, पहले बताई दी थे हम। अरे चुप रे। एकर मुँह देख के तो नहीं दे दियो पैसा। हमें का करे, हमें ब्याज खाली चाहिए। जाने रहो, एकर मेहरुआ बड़ी टंच ही। हाँ, हाँ। देखे हो? अरे हम खुद 4 दिन से जुगाड़ लगाए थे। गोरहरी करिया? अरे एकदम गोरहर पातर पातर ही। हाँ। हाँ। चलाओ, चली तो। चल, चल, चल। खतम होइ गए फिर पैसा, बताओ, 3 लाख रुपया खतम हो, देर ही नहीं लाग। अब आई खतम होइ गए, पैसा आवत जात देर नहीं लागत। वो है, बड़ी टेंशन है, का बताई। बिलान दास, 6 महीना होइ गए, तू घरे फिर ना देखाने हो। पैसा देबो कि ना देबो? अब वही में बाजार है, बताए नहीं रहा। 3,30,000 ही लागे दियो। करे तो नहीं ना, तबीयत तो ठीक है? कैस तबीयत हमार? किडनिया खराब है, भिलाई रहा, किडनिया में छेद होइ गए। अरे, खराब तो रहा। कहाँ हमार किडनी खराब रहा दादा? ओह नो! नहीं खराब रहा। नहीं तो। और खराब हो किडनी चाहे ना खराब हो, सबसे का मतलब भाई? पैसा लिया, पैसा लिया, खराब मामला। तो ले लियो बाबू पैसा, काहे कान हो? 6 महीना होइ गए, हमार टाइम पूरा होइ गए। पैसा हमें चाहिए 3 लाख। अगले 6 महीना बाद ले लो और 30,000 जोड़ का 60 दे दियो। ये सब काम ना है, पहले पूरा भुगतान करो, ओकरे बाद में फिर लोन लेखो तो फिर लियो। यह मतलब इतना दिन के नाई दिया जाता है कि 6 महीना लियो, फिर 6 करो, फिर 6 करो। पैसा दियो और दुनिया परपंच ना हमें चाहिए। तो कहाँ पैसा हमरे दे दी यार, जब खतम होइ गया? का बनाए लाग दियो, लेकिन दियो। पैसा ना है भाई, ना दे पाई। तो घर में तारो सबसे खूबसूरत चीज कौन है, उठा के लेके चली ना, हम बताए ना 6 महीने पहले आप। का हमरे धरे है, कुछ तो ना है। ये हमें कुछ नहीं चाहिए, खाली पैसा चाहिए बिलान दास, कान खोल सुन लियो बस। देखो भैया, परपंच ना करो, हम पैसा यक ना दे पाई। तो इनके चीज गहना हो जो हमरे बेच के भग सारे निकल, भगचोनहर कहूँ का है। अरे भगचोनहर पाई। लबर लबर सार कुकुर घर लाग है, ये का बहुत बोलत है हो? यक झापड़ मारब तो आँखें निकल आई, तुरते पट दे। एक बात जाने रहो, टाइट ना बोले। पैसा नहीं, हाँ, ठोकर के ना मांगा है। तो कहाँ से दे दी जब ना है पैसे? नहीं ले लियो, दे दे रे। हमरे कहाँ पैसा जोन दे दे? हाँ, जाओ तो दे दियो, चलो। अरे, अरे पैसा ना भाई। तब मजाक काहे करत हो, हाथ काहे पकड़त हो भाई? हाथ ना है जो उठाए ले जा, तेरे से मनो कुछ ना कह पाए। अरे औकात तोरा ना है उठाए ले जा पाओ। तो बताओ कहिया देबो पैसा? पैसा कहिया देबो, ना है भाई। चल हे, चल। हट, साले नहीं कहते, अपन परसों ले ले, सारे हरामी। ए, ई जाई दियो, चलो नहीं, चलो। बदतमीजी ना करो, नहीं। परसों कब देबो तू? परसों सुबेरे 9 बजे दे दिया पैसा, तोरे मुँह मार दिए, बस। अगर 9 बजे ना मिला तब? तो ना मिली तो? तब ये हमरे घरे रही हैं, जब तक पैसा तर ना जाई, जब तक हमरे लगे रही हैं। एक बार हाँ, हाँ, जा रे, जा हरामी, जा। हाँ। भाग। हमरे लगे। और शादी ब्याह ना भे, रड़ुआ हन हम। एक बात जाने रहो तू। एक तो ढड्ढू का था। हम ढड्ढू हुए चाहे ललगढ़िया हुए, उससे तुझसे ना मतलब है। हम जबरदस्ती ले जाएगा। देख बिलान दसवा, अमेरिका से क्रीम मंगाए नहीं, 2 महीने में बढ़ा होके देखेंगे। हाँ। क्रीम ना, अगर पेंट मार दे उज्जर उज्जर ना, तो कुछ दिन में हट जाते भैया इनके चेहरा। अरे भाई, दुबई वाला क्रीम ये लगाओ ना, भाई, किराया लगा। अब अभी कहाँ लगा, इतना बड़ा आदमी जो का ढक्कन में नहीं खुला था। अरे यार, तो कहाँ बताओ, तो हम खोल दिया, बेइज्जती करो फिर। चलो, अब लगा लिया बात। जब तक नहीं लगे, चलो, सारे उज्जर उज्जर करे। हाँ, ये का ले जाओ, कहूँ भट्ठा में झोंक दो, रबिसिया लागी, तब भले कुछ गोरहार हो जाए। हम मुंह मारे, तू से भट्ठा में रह जाए, जहाँ रे, तू से का मतलब है? चूतिया हमें साले। पर खाली पैसा चाहिए होगा। तो ले ले परसों, भाग, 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 ले ले परसों, जा भाग। चलो। पता नहीं कहाँ सारे आए जाते, बड़ी दिक्कत वाली बात हुई गवा। कहाँ से देबो परसों? कहाँ से देब, देबे ना करब, दुकाई जाब अब की ना। और जौन हमें पकड़ के ले जाए बा, उतना औकात ना है कि ले जाए। अरे लेडीज हो, तुम्हें ना ले जाए। हाँ। अच्छा, तू ही रहो ना। हाँ। हम जाई थे लहावे एक जगह। खाओ, ई काहे वही पीछे रहती हो? ऐसी आओ। यही। ए चिरौजिया। हाँ भैया। पैसवा? कैस पैसा हो? पैसा वाला लेके आयो रहा, कितना दिन होइ गए? 6 महीना पर आ गए, देबो कि ना देबो? तो अबहीं व्यवस्था नाहीं भय भैया। कब व्यवस्था होई? अब और दियो 6 महीना का टाइम। कहे नहीं का भड़ुआ सड़ुआ का कर्जा पैसा ना दियो। 6 महीना का ना, एक दिन का नाहीं टाइम है। इज्जत से हमार पैसा दियो, और नाहीं तो अब पकड़ के और यहीं मारब और नाहीं पुलिस के हवाले कर देब, सीधी सी बात। ए भैया, तो हम तोहे जितना भैंस बान्हा सब खोल ले चलो। हाँ। तो हम ब्याजिया तोहे नाहीं देबे? ब्याजिया नाहीं, ब्याजिया मूलधना कुल चाहिए आज। अरे बैग तू भैया ही हम्मे खेत लिए खाए, हमें पैसा के सख्त जरूरत है, पैसा दियो बस। या का कुल हमसे तो नाहीं कह रहा कि हम अचानक आइबे, अचानक तू ई का? मिठुलाव ना, मिठुलाव ना साले, क्या कहते पैसा देना रे? पैसा दे, पैसा दे, तुसे काव करना भड़ुआ का, तोरे औकात हो तो लेकर जाना तो ना ले। अबहीं नाहीं है भैया। ये सार पूरा पैसा लेकर खाली भैंस खरीदे से घरवा नहीं सुनो, हाँ। एक काम। घरवा पतरा एका सारे का ले चलो घरे। हाँ। और घर के पूरा काम करे। हाँ। जब पैसा अट्टे पट्टे हो जाए तब आई सार घरे बस, लौट। चाहे 10 साल लाग जाए। चाहे जितना दिन लागे, ले चलो पकड़ के गिरवान। 350 रुपया रोज लिया बा। एक झापड़ मारा बस, चार से पाए जाबे जब पाता। ई का करत ही रे, चाय बनावे जात ही? अरे करहिया में चाय बनावे जात रहे, सब्जी बनावे। अच्छा। हाँ। आज कुल बताए रे, कर्जवा वाले ऐसा तो ना है कि कहूँ आवत आवत हुए। अरे भादे आवत हईन, भागो। भाग गए सार, भाग गए हो। हाँ? भाग गए। कहाँ गए रे? चला गए इनका जनी, कहाँ हमें नाहीं पता। और पैसा दे गए है? दियो। हमरे कहाँ पैसा बा? तो का करे लेके आए रहे 3 लाख रुपया कर्जा? तो जे लाए रहे उनसे मांगो ना, हमसे का मांगत हो? मरद तोहार हुआ है, लावा तो तोहे नाहीं खवाइस पियाइस। तो खवाइन पियाइन रहे तो हम ओकर नाहीं जिम्मेदार हई। चलो हमरे घरे। हाँ, मन आई पैसा जब बराबर हो जाई, जब आई तू, नाहीं हमरे साथे सोवे परी तुहे, आओ। छोड़ दो। छोड़ नाहीं देबे, चलो। हे, बंद मुर्गा बंद, बंद सारे। और ना बने ना मालिक तो मार सारे भागे खून निकल आवे। ऐसे मुर्गा बना रहे, हीलो ना बगैर इजाजत का, साले। और ये तो नहीं निहुरा रहे हो। हे, सुनो, हैं? तू देखो इसी। तू कहाँ जा? ठीक है, हम ले जाए थे। अरे चूतिया, कम से कम पैसवा तो तार ली रे। नहीं, नहीं, तुम जल्दी लेके हाँ, जाओ। अरे। नहीं। या के झापड़ मारे, बस राजा बन जाओ। Oh no! बस, बस, बस। हरामी साले। हाँ, एंजॉय करो, खूब एंजॉय करो, हम देखी कैसी। हमरे मेहरारू कहाँ ही हो? वो तो लापता है। यह लड़का है, यह ला है, यार, बिगड़ बंद सारे के मुर्गा, बंद, कहाँ बंद। लेके हो का बताओ? बिगाड़ू लेके थोड़ा काम करे, हाँ? अब्बे लेके आवत है। तो कौन काम करे? जो हमरे मेहरारू घर के काम करते नहीं रही यार। अरे हमारे लड़के का है। अरे, तिरंगी का हो? बंद, अरे, बंद, बंद। वही तहार कर्जा, जोन बतायो रहा, मुर्गा बनाए। इन्हों 2.5 लाख लिहा रहे ना। अरे मालिक होइगा वो तो आओ जल्दी, बिलंद सब आवा है। अरे मेरा अरे तो बहुत परपंच हो जाई, अब देखे लियो। तो का करे कर्जा ले रहे नहीं हो? हरामी साले, तो कर्जा कहती मेहरारू के यहाँ लेके जाबो? अब तो लेके हम लेके जाई थे। ये कहाँ गए रहा? लागत है यार, जा। पंखा जहरा वह ले जाता अरे है। लेते नहीं था भाई। रुको तो नहीं के तोहरे ही चलती हमार मारब तू, काहे पैसा ले रहे उधार? ए, हाथ ना लगा बिलांदा सब ही। तू का बोला था? हम का बोली था? हम इनका मार दूंगा। तैसे से खड़ी हुआ। यह लाए, यह टाइम पाऊ हमरे घरे ही, ठीक है? हमार मेहरारू हो, तोहार नाई हुआ। ये हराम कच्चा हाँ, पैसा वैसे ना, पैसा ना। तो दहिजर पूत हम कह रहे नहीं ऐसे कर्जा लिए, कहिया करिया वहाँ से? कौन पता रहा कि धोस कर्जा ले लेगी, करम कई डारी। उनका ढट्ठू ना देखो, मर्द माने है मर्द। मर्द ना, हिजरा है हिजरा। पूछ लो इनसे ना, इनसे तो पूछो ना। पूछ लियो। का पूछ लियो? लुल्ली। हाँ। ये सार को अबे जा बाबा, जुतवा निकाल के। या सारे। लुल्ली कहबे रे? लुल्ली कहबे रे? मार सारे। खराब है साले। चल बन मुर्गा, बन, यही बन, यही बन। ए, बन सारे कुकुर को बोल। ये हमें ना कैसे कसका बोला। बानर बोला था सार। कुकुर को बोले? कुकुर। हाँ, अच्छा, ऐसे। ये बताओ, इन्हें तो मुर्गा बनायो, तो उन्हें ऊ सजा कह दियो, इन्हें मुर्गी बनाइ देते हो। नाहीं तो मैं मेहरारू हूँ। हाँ, बस अंडा देंगे, हमरे बेचे कहाँ हाँ। गए? हे, मुर्गा नाहीं बनाइसी। हे, मुर्गा बात है। पर हरामी साले। तुम्हारा चलती हम फंसे ना है। हम सुनो, सुनो, परपंच ना करो, ज्यादा बवाल ना पालो, पैसा कब देबो, पैसा दे दो, अपन मेहरारू ले जाओ। मेहरारू ले जा, पैसा बाद में देब। ना। तब ना आई जाई मेहरारू। तो हम जाए थे हुआँ। कहाँ? दिल्ली। दिल्ली जाओ, बम्बई जाओ, तू चला जाओ विदेश, हमसे ना मतलब। तो मने कहाँ केतना तानाशाही करबे कि जो मेहरारू धइले बा तहार कुछ हुआ बे ना करी। पैसा लिहा हो हमार, हमरे पास लिखा पढ़ी है, मोबाइल से पे किहा है। तो तू पैसा कहते क्यों इज्जत से खेल जाबो? बिल्कुल खेल जाब। खेल जाबो? हाँ। अरे तो काट ले भींस कटैया। के काट लू? हम ही। हे, ऐसी हो बताई। भागे ना पास साले, मुर्गा बनाओ पहले। मुर्गा बनाओ। बंद सारे मुर्गा, बंद। लइके चलो हम। कहाँ रे ना रहते? यही ओकरे घर। गड़ुए पर रहो ना। ते बोले ना जाते हरामी। मुर्गा बन है, सारे मुर्गा बन। हम बना मालिक। हाँ। कमा धमा के पैसा ना। सार का 10 साल कम से कम रखब अपने घरे। तब पैसा इनके अट्टे पट्टे होई, तब ये जइहैं। उनके तो गांड मारो से हमारा नाहीं दिक्कत, छोड़ो मेरे मेहरारू। कौन मेहरारू छोड़ी? यही का। हो हिम्मत तो हाथ लगाइ दियो। या लगाए। जाओ ऐसी, जान पायो? हे ऐसी बैठ रहे। इतना बड़ा हरामी जैसे ऐसी बैठ। बानर के लाग है ऊपर। तो सारे मुर्गा बन, भड़वा बन। हम नाहीं बनब रे। एका किडनैप के अंदर लेके चली थे हम। बैठ सारे, बन, बन। गन्नवा गोड़े खाते गोड़ आई तहार। अरे, मार, मार, मार। गन्नवा ना। गन्नवा साले तोहे कते पर है, मुर्गा बन। बन सारे, बन। ना और मार, बन। अच्छा, तै बैठ, ऐसे को, ऐसे कह बन। नहीं, हमरे वरना। कनिया सारे दाग है। हाँ, तो अच्छा करे खोला था। इज्जत से खड़ा रहो, चुपचाप। ए मालिक, हाँ। इनका सबका तो बताओ का करा जाए? परपंच करी खड़ा होई के? जवान कुछ ना। वैसे वो बताई। तू एक काम करो ना। हाथ ना लगा बिलान दाग। इनसे कह दियो, 3 दिन का टाइम दी था, अगर 3 लाख लेके ना आए, 3 लाख 30 हजार, तो मेहरारू का भूल जाए। तो दे दियो, हम बस, ले जाए ना। अब तो सार चलो, हमारा हर जोतो जिंदगी भर। हम जोतब बा। हाँ। जैसा एक काम करो भैया। हाँ। राखिन लियो भैया, हमका चाहतो नहीं। हाँ, तो जा निकल, चल निकल। अरे सारे, तै जा हमरे घर से कुदार उठाओ और पूरा गन्ना गोड़। चल भाग। यहाँ निकली जाती हो। भाग सारे। यहाँ भागी जाती। अब तू चलो मालिक के बेडरूम में, चलो। अरे, तै कहाँ घिराए जाते साले? अरे, छोड़े ले जा रहे हैं वहाँ तक का है। ऐसे बैठो बताई। अब गवा मरद हिनका है। हाँ। अब चलो हम कागज पत्तर से कोर्ट मैरिज कराए ली। हम तैसे नहीं करबे। अब मेहरारू हेरते रहन हम। तू इनसे ब्याह के लिए वो रानी बनकर हम इनके बड़ा जायदाद है। हाँ। एक महीने में मेहमान होकर जाए वाले हैं। हाँ। का कहती कनो में? मतलब कहने की एक महीना के बाद में आराम है, आराम है। हाँ, हाँ। फिर और का? बस। कागज पत्तर से कोर्ट मैरिज कराए ली और फिर मेहरारू पाई गया। बस। 3 लाख 30 हजार के तरे। अरे अब 30 हजार तो भेजिए रहा रे। तब और का? हाँ। अरे मान लो ब्याहवे करबो तो 10-15 लाख रुपया खर्चा हो। और तो ले जाओ का खेते में, हाँ। पूरा जितना गन्ना बोवा है सब साले का बताए दे गोड़ा है। ठीक। अब हम जाई, तनी भर और मजा मार ली। जा। जा, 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 जा। अरे। मलकिन नमस्ते।